भाई, ओए, ओए। ओ भाई, ओए, ओए। का करत है यार? रुक बे, रुक। का हो? का करत है? अरे यार, बहारत है, दिखात नहीं ना। दुआर बहारत है, माछी मारत है ऐसे ऐसे करके। आ जात है। अरे, दुआर बहारा जात है? और कम ही तार बहारी। अरे, इतना बड़ा खोई गया, दुआरो बहार के उन्हें लाओ, हम बहार दिखाओ थे। देखा, ऐसे पकड़े। ये कौन बाहर आ गया हो? ऐसे बहारा जात दुआर। अच्छा। ठीक है, बहार दिखावा। अबे हमका ना बहारे कहत है, दुआर बहारे कहत है। हाँ, तो हुआं के बहारे, दुआर बहारे। गजब बहुत झटकिया। अच्छा, एक खरारो रारो धर, दुआर बाद में बहारे दे। चलाओ, चली, तो घूम ले जाए। कहाँ चली? ऐसे ना घर में बैठा रहा, जा, चला का तो घूमी टहरे। चला ना। हाँ, बड़ा केवाड़ा वाड़ा गिरा है बे। अब है लगी ये क्या है, मर गया है। अब है। अब तो ये हो। हाँ यार, हमहू के लागत है। मुझे खा लिया, चलता मर गया अब ना। अरे नक्की। आज कहाँ ऊपर चढ़ा था? तुमने कहा रस्ता ये है तो? निचुआ कहीं ना हो तो दिखात नहीं ना। कैसे उतरिए अब हम? अब उतर गया, मैंने तो कोरा ले ली। अरे, ये भाई बच गए नहीं भाई, घुस जाते सीधे अरराज। अब भाई अरराज घुस गए होते हैं। अरे मोरे माई हो। कवा नहीं रे, को खा दिन हम आदुअरवा, इतना नीक को लिया रहा नहीं। और दिन यार, यहाँ इतना गोबर फेंक रहे, सब गोबर वह गायब हो गया। कलिया केकवा खाए रहा कि नहीं खाए रहा? खाए तो रहे है। गोबरवा ना आया रहा नी? यार, तू गोबर केक बनवावत है। केकवा खाए रहा कि ना खाए रहा? खाए तो रहे। कैसे लागत रहा नी? लेकिन बड़ा मस्त रहा, स्वादिष्ट रहा। तो बस उ देसी गाय के गोबरन केक रहा नी। बे यार, नाक कटाई दे है। तो ये भी ना तो पैसा ना रहा नी, इमने बड़ा केक बनवा के रहा, हम कहे सारे का आधा गोबर, आधा केक। अब पैसा ना तो हमसे ना मांग सके है। यार, तोसे पैसा मांगे जाए तब बेकार रहा नी। छोटवारे से बड़वार पैसा मांगे तो बेकार लागे ना। यही में हम कहे एडजस्ट करे का है, गोबरवा से कह दी। मस्त रहन लेकिन केक ना। अरे नंबर एक के रहन यार, ये लेकिन गलत कर दी। गाय के टट्टी खवा दिन, केउ जानिन न पाए। प्रधनवा के बेटौना जाने अगर को गोबर एक खवाए हैं तो ओकर का करे, जानिन न पाए। चल। ठीक है, चल। कैसे गोबर केक बनवा दी, सब बंटवा दी, खा ले सब। और आदमी बर्थडे उर्थडे में जाए बिना बहुत शौकियात है ना, तीन चार जगह गोबर केक पाए देंगे, जहाँ छोड़ देंगे। अरे, टट्टी केक बनौबे के खाए। तू तो खाए ले हा। खाए रहे, मेरे घर वाले कहें दारू पिया, का इतना गंदा था हम। तो बस ठीक है, ऐसे चार पांच जगह कहा जावे तो ना जावे। तो पैसो बच गए। हाँ यार। 250 दे बजा। पैसा का होए, पैसा दे। कसो, कल तोरे यहाँ बर्थडे रहन ना? हाँ, रहन बर्थडे। देहा ना, ना, नहीं उता, उता। हाँ यार, तोहका भुलाए गए। हाँ यार, देहा ना, उहे कहा थे। लेकिन के हा तू? हमका ना चिन्हे यार। वो चमकटी वो था जो वो भी नतरान का बराबर जी ने। तोका मारे लागे, बता देते ही हम। ई कबाड़ बिने वाला टे? आज बिनत ना रहन तोरे घर। तोरे औकात कैसे भय रही? आओ। या, या। रहा दे यार। बच्चे यार, ये रहा। कुत्ता है तू, कुत्ता। ओ भाई, ओए, ओए। प्रधान जी। का हो? कहाँ रहा इतना देरी से तई मिले ना? ए, नहीं, यादव कॉलोनी बंद रही यार, वही काम लाग रहा ना, हम कहे देखिए तो चोर मनई यहाँ आ गए, तो पैसा वैसा खाई जाते हैं, बनवाते नहीं, ये नहीं, तो हम कहे अपने आदमी देख रेख में बनवाई। हाँ, हमका दुई जने मारे नहीं, गिराई के। काहे का? रामलाल और हर्षू। काहे के मारे न? वो पता नहीं कुछ हो गयो ना, वो मार देहन। अच्छा, कहाँ मारे न? हथवा में मारी है और कहाँ मारे न? कहाँ रहा तू? वो हुआ पिछवा। ऐसे बिना मतलब है पीटे लागे तो का? हाँ, हम जात रहे बस हमका मारे लागे। चला, कहाँ है सारे? वहाँ पिछवा बाटे। चला सारे के देखी तो। कहा तो कि प्रधान का ना सेठी, तावन हो गिरा के मारब। तो देखी सारे के तो हम। हमरे के जब नेउता हने। हम उनका दे रहे हैं। लेकिन उनकरे के नेउता रहन तो हमका देबे ना भेन। तो? उहे उनका गए हैं। बताए तो हमका ना उभरे, हमका मार के भगा दे। मतलब गया पूछे हा तो कहे, हाँ, हमरे मारे पीटे लागे। खूब चपाए पे लाए। हाँ, ओकरे बाद जो का कहा थी उनके खिया गया तू? और हमका नाहीं देन। नाहीं देन। और मरबो भएन। हरखू मारेन कि रामलाल? रामलाल हरखू दोनों जने मिल के। चला भाई देखे सारे इनका। प्रधान, बहुत चलन दिक्कत होता है, इतना मार मारे हैं। उन्हें दोनों खूब मारा। हाँ, सारे का मारे यहाँ तो का? हाँ, बहुत। ठीक है, वहीं चलता है, मेडिकल वेडिकल कराई थी तो फिर बताई सारे इनका। अरे यार, लेकिन उतना ओका मारे ठीक ना करे यार। हमें क्यों लिया का होत होई तो? के का लिया है, क्या है यार? के आ सकत तो का, का लागत है? हम का बताए, तू गाँव घूमत हा। उन्हें प्रधान आहा जौन, उन्हें अपने सबसे बड़ा गुंडा समझत हैं अपने गाँव का। अच्छा, नहीं क्या बहुत करिए, उन्हें के लिया है कि यहाँ, क्यों लिया है कि यहाँ नहीं। वो वहीं है, तो हम उनका डील कर ले, तू उते मान कुर्सी ले आवे जाए बस। ये हो तो। का हो, रामलाल? जय राम प्रधान जी। जय राम, जय राम। और का हाल चाल है? ठीक है। आओ बैठा। ले कुर्सी ले ले, कुर्सी। हाँ यार, बड़ी जल्दी कुर्सी लेके आई है। सुनत ही का कहा थी, बड़ा गुंडा हो गया है। नहीं प्रधान जी, आपसे बड़ा गुंडा हो जा। एक लड़की को काहे मारे है? के आटे ही? चिन्हत नहीं ने तू? गाँव के मनई का चिन्ही? आँखी में तोरे पेचिस पड़ता है। नहीं प्रधान जी, ऐसी बात नहीं ना, गलती हो गई, बस क्षमा चाहत है आपसे। नहीं, क्षमा उमा नहीं, मतलब जौन मन कहे का कहा थी, गाँव देश के मनई के पिटबिया तू, दारू गांजा चरस कह के। जय राम जी की। जय राम, जय राम। का हो उमेश? का हो रामलाल? प्रधान जी के हैं। ओकर गाँव में गए तो कहाँ, कहाँ? ये सब है लोफर। भैया यार। सब है झगड़ा लड़ाई वाले। कल कल कर लवंडी। ए, मुँह घूम घाम के दुई तीन ठियान के साथे चार पाँच ठे। वहाँ पे इनका देह आ बढ़ावा। दरअसल बात कौनो इनके घरे वाले के है इनका। अरे, जब वो साधन में लगे ये प्रधान जी, 1000 दे दे, 500 दे दे, हमका ये जरूरत है, वो दवाई लावे के है, अम्मा बीमार है। ये सब पैसा कौड़ी लग गया, ये सब करता है तू सब। यह करवावत है। ऐसी बात नहीं ना। और पूरे गाँव में झगड़ा करावत है। हमारे और सब हुआँ जाएंगे जो हमारे घरे, तो हुआँ बताएंगे कि माँ रास्ता नहीं ठीक है, माँ कॉलोनी नहीं ठीक है, हमका फलाने नहीं आवे जाने का, यहाँ गाँव के मनई पीट रहा है। सुबेरे उठ के जब ना हम गए वॉकिंग करे, हाँ। तो हमका पता लाल कि रामलाल का लौंडे चेले जौन आटे, हाँ। इनके ओम प्रकाश के लड़के रमबोधवा का। रमबोधवा के एका मार दे हैं, एके जौन अटे हाथ होठ एकदम फ्रैक्चर हो गया बात। एका मारन प्लस कल्लू को मार। वो कैसे जौन ये देखा था, मारे यहाँ यार। मारे यहाँ देखत ना ना। कहो। हाँ, बिना फोकट बे। यूं कर मारा हमारे सामने। देखा था कैसे कहा था। एका मतलब तू मारे हो गया। नहीं मारे और नहीं, बस यह आ रहे ने तू गलत समय काहे मारे? असल बात में गलत समय पे आइ गए रहे ने बस। तू कौन का गाड़ी राष्ट्रपति हो गया है जौन तोरे बड़े समय निकाले? नहीं, अब दो जने बतलात कहीं आवत रहे, वो मौसम दूसर बना रहा है, जानते हैं। नशा में रहे। तो वैसे आइ गए रहे ने। नशा में रहबे, जेकर मन कहे ओकर तू पीट देबे। अरे, गलती हो गई। और काहे बरे मारे है? पता नहीं काहे ने हम पूछे यार, हमका बर्थडे में उतना नहीं दिन रहा। हाँ। अब बतावा इनके, ए कौने जात के हैं, कौने जात के हैं। अबे इनका नेवता दे के, अबे नेवता दे दे, हम खा लिए इनके किया जाए, वो अलग बात गया है। चमकटिया किए के जाए। मतलब चमकटिया किए खा सका था, चमकटिया खवा नहीं सकते। ये बात नहीं हो सकते। ई कौन बात ये है? फिर का करे, पेलाइन गए ओकरे खिया? अरे, अबे नेवता देख बुलाए रहे ने। न, नेवता देख बुलाए रहे ने, कह देते हम चमकटिया खिया नहीं खाई। तो हम ओका नहीं कह सकत रहे ना, इनके मार सकत रहे। हम इनके भी ना बुलाऊबे ना भाई, लेकिन ये पूछे आ रहे ने। तो अगला तो तोका नेवता दे रहा, तो तोरे खिया नेवता ना देबे, कुछ करे, तो अगला पूछे ना प्रोग्राम के बाद कि भाई कब भैया उमेश? अरे यार प्रधान जी, इनके घर के पिछुआ चला जाबे, थी बनाए बाटिन बखरिए, हाँ। ऐसे मड़हिए। हाँ। हमें जा टाठी, लोटा, दारू वही फेंकी बा। मतलब दिन में वही दिन में होता। बनवत खात घरे वाले से बड़ा तंग आ गया। अच्छा, मतलब वो पैसा जौन हुआं लावत, आप इनका हमें चवन्नी न दी। देत है पैसवा। नहीं, पता नहीं, ऐसे दया दृष्टि, तोहरे दया दृष्टि से हमार कौनो दया दृष्टि न देखी जाए तो है। हमार नलका बिगड़ा बा, इनसे कहे रामलाल प्रधान तोहसे मिलत है, न जाके कह द्या नलकवा हमार बनवा दे। हाँ। अरे यार, तू एक दिन फोन के हो जा, तो काम हो जाता है। देख ले, हम प्रधान के फिर बुला लाओ। पैसा वैसा कुछ ले रहा है? पैसा वैसा नहीं लीन रहे, केहू से पैसा कहा तो वहाँ पैसा वैसा ले रहे हैं, नलका बनवाए। हमका जो नटे 100-200 और खर्चा बर्चा हम प्रधान से कै सौ दे रहे हैं? 200 रुपया। 200 रुपया इनसे काहे लिहा? 200 रुपया तो एक दिन भरे के भाई। लिहा का करे बरे इनके? कितना दे रहे हैं? नलकुआ बिना। अरे तो कहियो नहीं यार। वो केक खाए एकदम पानी बरसत रहन है। पार्टी करे अपने पैसे दीन रहे, तो हमसे भी तो कहे ओके पार्टी कर। गरीब मनई उनके का आदमी मजूरी करे तो खाए के जुगाड़ होए, तो का पार्टी करे बरे 200 रुपया देंगे। उनके नलका बगदा रहन तो का आदमी नलका बरे दे यहाँ, और तू आया यहाँ का आदमी ओका पिलाया दारू। ठीक है भैया, तू हमसे ले लिया हो, अब आइंदा ऐसा चाटुकार के चक्कर में जिन पड़े। कबहू नहीं। तो का जौन काम हो, हमरे लगे आवा, हम तोहार काम देखब। अरे प्रधान जी, इनका सबका बिल्कुल चार जाना, बिल्कुल कमीशन के नाम पर पैसा बिल्कुल मत देना। ठीक है। हाँ, अब तू रबे का जी लफंगाई किया भाई, मेडिकल होए तो का होए? हम आए यार, हमका ना पता। का कीन जाए प्रधान जी, बतावा आप। अच्छा, लौंडे काहे मारे है? हम ना मारे। तो 5-6 दिन में ए, मारे नहीं, ए, मारे। 5-6 दिन परदेस से आए, तय करे चक्कर में कहाँ पर गए लंडू से? ये आई चली गया, चला गया घूमे, कहा था चली घूम के आई। और बताओ, तो दोनों जने मिल के हमका खूब मारे। कितना मारे यार, बहुत ज्यादा, ज्यादा चार पांच चप्पल मारे रहे बस। लठिया कहन के मारी से। क्या? तहूँ ऐसे याद आ रे? मतलब तू एका मतलब तोहार व्यवस्था करे के पड़े का गाड़ी। ऐसा करे भैया तू, हाँ। तू का गाड़ी, अब वहीं हमका किशुनगंज में मिला, कहाँ मेडिकल होए, ओकरे बाद इनके देखी त हम। ठीक है। जितनी इनके चर्बी चढ़ी है, इनका सारी दिल्ली में ले जाके मरवाया। हाँ, इनके सारी चर्बी उतरवा दे, हम चिंता नहीं करा। नहीं प्रधान, इनका छोड़ा जी नहीं गाँव नहीं, नहीं, सब बह गया था, बिल्कुल नहीं भैया, हम बिल्कुल अब बर्दाश्त नहीं ना। कहो हमारे मोबाइल बढ़ गया, हाँ। प्रधान जी, एक काम करें, इनका सब एक बढ़िया हो जाए, इनका सब एक। मोबाइलिया दे दो। यस, खसकावा इनका सब एक। मोबाइलिया का होई हमार? हाँ, चलिए, आवा। मोबाइलिया हो? ले ले, वहीं कौनो। प्रधान जी, चलते हैं, चलो फिर संध्या का यहाँ घरे मिलबे। ठीक है, सुबह कहाँ हुआ? ठीक है, ठीक है। तनिक, तनिक ध्यान दे, हाँ। हाँ। समझा था? उसके बाद ना सब समझ ले। ऐसा करा, तू जा अपने घरे, और हमका किशुनगंज में मिला। ठीक है। उमेश हो, हाँ। तोहार नलका के बात यह है ना? हाँ। नलका का काम तोहार होए, और पैसा हम देकर तोका शाम तक वापस करा। हाँ, हमार 200 रुपया देवा द्या, पैसा वापस हो जाए, नलका ओकर हम मुख बोलवा, खोलवा देवा। ठीक है। और खोलवा को मैं देख ले, जौन कमी बेसी हो, हमका बता, हमका फोन के, हम तोका सामान देवा। ठीक है। ठीक है ना? ठीक है। अब जा सकता है। हाँ, ठीक है। जय राम जी की। जय राम भैया, जय राम। यार, मोबाइलिया का होई यार, नहीं दिखाता है। ए, प्रधान जी मोबाइल देबे। ले। कहो, मोबाइलिया कहाँ लेके चला गया? अरे साहब, बहुत चोर है परदेस में, ये करत रहा, हम तो बस चला। अरे, हुआँ चोरी चपारी करे थे, कहाँ थे? प्रधान जी, नहीं। मैटरवा देख ले, आपको लौंडवा के। अरे यार, तोहार बात यह है, तुम भया पागल। तोहार बात यह है, मतलब, हो गया, आप दया दृष्टि सब होता है, जनता यहाँ। जानता है, वो बहुत लेके रहा था यार, अब सबको मैनेज करे पड़े। अब 200 रुपया उनसे ले ले है तू, बिना मतलब। अब वो चली भरी हम। एक का ना भरे के परे, परेशान काहे होता है, सब मैटर रफा दफा हो जाए, संझा कहीं पहुँच जहाँ। नहीं, ठीक है, हम बतिया समझत ही तो है कि संझा कहीं पहुँच गए, गरीब मनई है, ज्यादा परेशान न करे। हाँ। ज्यादा 200 रुपया उनका लौटा देत ही हम। चला, ठीक है। और लौटाए के बाद का कहत ही, उनका नलकवा देख ले है। लौटा देबे तो हाँ, वोट बैंक और तगड़ा बन जाए। और ओका का कहत ही, ओका मुरवा कैसे करबे? अरे, सब हो जे। तो ओका ठीक है, देख ले है, ओका अपन जैसे मन कहे मैनेज कर लिया, डेरा हम कह दे, जाबे न करे। जाबे न करे सब। जब जाबे न करे तो हम ओका कह दे, तू गबे नहीं है, बात खत्म हो जाए। बस ठीक है। ठीक है ना? ठीक है, तू निश्चिंत, हाँ, तू निश्चिंत रहा, कौनो काम नहीं, दिक्कत नहीं। ठीक है, पता नहीं। जा, बस, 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 जा, कौनो दिक्कत ना हो, सब कोई अपने तो है।